भैया, आज खिचड़ी होए और हमरे गाँव बगली लाग बा मेला, सब जने जात हैं एक ओरियन से। लेकिन हम का करी भैया, हमरे पास तो एको रुपया नाहीं ना हमरे थैली में। हम कैसे जाई मेला देखे? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, नाते हम गाँव किनारे आके बैठा है। अरे बनवारी भैया, कैसे यहाँ मुन्न मारे बैठा हया? दुल्हनिया खिचड़ी उचड़ी ना खवाइस का? खिचड़ी उचड़ी हम कुल खाई लिया, हमें खिचड़ी उचड़ी टेंशन ना बा, जाना। अरे तो मेलवा देखे ना चलबा, का करे यहाँ बैठा है? बहुत तगड़ा मेला लाग बा, हम सुनेन है, हमहू चलत हई। चले क होई चला हमरे सथवा। अरे छेदी काका, यही तो चिंता बा, यही नाते तो यहाँ आके बैठा है, एको रुपया ना बा हमरे जेबी में। ए छेदी काका, ना होए तुही हमें दे दे 1000-500 रुपया, हम तुम्हें बाद में वापिस कइ देबे। भैया, हमरे इतना रुपया ना बा फालतू कि हम सबका बाँटत चली। ए बुढ़ऊ, हम फालतू ना मांगत हई, आज लेबे, जो हमरे होई हम तुम्हें दे देबे, जाना। नाही भैया, हमरे एक्स्ट्रा पैसा ना बाय, उहे पेंशन वाला आए रहा हमरे खाता में 2000, उहे हम निकरवाए के हम खुद ही जात हई मेला देखे। अरे सरऊ, तोहरे होई तब्बो न देबा तू हम्मे। अरे बेटवा, हम तो कहत हई तू मेलवा देखे चला, मेला में जरूरी है पैसा रहे का? कुल पैसा वैसे हुअत है। अरे चला मेला देख ल्या। हम सुनेन बहुत बढ़िया मेला लाग बा, बहुत बम्पर जबर का वाला मेला, बहुत दूर दूर के मनई आए हैं। और चले क होए चला देख आवा, जरूरी है राजू पैसा वही रहे तब है। ए बुढ़ऊ, ए बिना पैसा का रहे कैसे मेलवा जाबे देखे? अरे मनई मेला देखे जात है, चाट चाउमीन खात है, फुलकी खात है, जलेबी खात है, कि खाली मेला देखे जात है? अरे भैया, जब तुम्हें चाट चाउमीन फुलकी खाए के बाय, तो जौन है मेला में पैसा लगबे करी। हमरे तो भैया इतना पैसा ना अफरात बा कि तुम्हें हम चाट चाउमीन जलेबी खवाई। हम तो भैया चलत हई मेला देखे। अरे छेदी काका, 10-15 रुपया दे दे। अरे बेटवा, हमरे लगे एको चवन्नी नाय ना फालतू, 10-15 रुपया के बात करत है। अबहिन हम्मे अपने मेहरारू खातिर कुल चीज खरीदे के बा, अपने खातिर कुल चीज खरीदे के बा। इहे 2000 रुपया बा, हम तुहे काव खियइबे, काव अपना खइबे, काव अपने मेहरारू के ताइन लइ जइबे? न लइ जइबे तो ओनहू भड़क जइहें। ओ लागल बा भैया खिचड़ी के मेला लागल बा। चलत जा भैया खिचड़ी के मेला देखे। ये भगवान, ये बुढ़वा सारे कुल पैसा हेराए जाए मेला में, मेला में गिर जाए कुल पैसा, एको सामान न खरीद पावे, अपने मेहरारू खातिर कुछ न ले जाए पावे, जाए घरे मारे एक मेहरारुआ लाठिया लाठी गरियावे, तब पता चले कि बनवारी पैसा ना देकल जाम का हुआ है। चिलबुलवा के बप्पा, ए चिलबुलवा के बप्पा, वो देखा यहाँ किनारे किनारे के बैठा है, तुम्हें कुछ होश खबर रहा था कि ना? का हो रे, का मोटकी, का इतना चिल्लात है, हैं? यहीं बैठा है आए के? अरे, आज खिचड़ी हुआ, यहीं गउँवा बगलिया मेला लाग बा, सब जने जात हैं सज संवर के, तू ना लियाए चलबा हमरे सबन का? आ कौन मेला ठेला? हम ना जाब मेला ठेला देखे, तोहरे सबका जाए को तो तोहरे सब जात जा। अरे, ई का चिलबुल बप्पा, हमरे सबन का लियाए चलबा ना मेलवा देखावे, ई काहे ऐसे कहत है? अरे चिलबुलवा के माई, तोका हम का बताई, यही नाते तो यहीं आके बैठा है चिलबुलवा के माई। हमरे पास एको रुपया हमरे जेबी में ना बा, कैसे हम चली तोहन का मेलवा देखावे लइके, कैसे चली बताओ? बाटे ना एको रुपयवा, मेला कैसे जाई? बाटे ना एको रुपयवा, मेला कैसे जाई? चिलबुलवा के माई। जनबे करत है चुलबुलवा के माई, इतना महंगाई में जौन कमाई के लाई थे, मजूरी धतूरी कई के लाई थे, खाए पिए में कुल खर्चा हो जाते, एको रुपया बचत ना चुलबुलवा के माई। एक तो ई कोरोना, ई कोरोना सताए बा, कैसे का करी चुलबुलवा के माई। बढ़ती महंगाई से तंग भई ई जिंदगी, बढ़ती महंगाई से तंग भई ई जिंदगी। एक तो कोरोना, दूसरे ई ठंडी, एक तो कोरोना, दूसरे ई ठंडी। हाँ, ओढ़ी थे फटही रजाई, मेला कैसे जाई, ए चुलबुलवा के माई। तो जनते है चुलबुलवा के माई, ये महंगाई के चक्कर में, कोरोना के चक्कर में अपने सब एक ठो रजाई ना ले पावत है, वह फटही रजाई आज कई साल से चलावत है। मेला कैसे तोहन का लिया के चली बताओ, तही बताओ तनी चुलबुलवा के माई। जानो, यहाँ कौनो मेहरारू रोवत बा का? कौनो मेहरारू ना सुखे भैया, ई हमरे चुलबुलवा के बप्पा रोवत हईन। लेकिन काहे यही रोवत हईन बहरवा बैठ के, मेहरारुअन के नाही? सुखे भैया सही कहत हन चुलबुलवा के बप्पा, जौन करे को, जौन बतियावे को, जौन रोवे धोवे को, चलो घर में, घर में करो अपना बातचीत। तब कैसे का होई झिनकुआ के बप्पा, जब एको रुपया घरे ना बा, जानत रहा करीब खिचड़ी के मेला आवे वाला बा, यही गाँव में बगलिए लागत है, तो तुम्हें इतना इंतजाम पहले से ना करे के रहा है। अरे दीदी जीजा का भय, काहे तोहरे सब इतना परेशान है यार? हमरे कुछ समझ में ना आवत बा, खिचड़ी के मेलवा कब देखे चलबा, देर होत बा, सब जने गएन। अरे बहिनी, का बताई, तोरे जीजा के लगे एको रुपया ना बा, कैसे का करी, कुछ समझ में ना आवत बा हमरे, का हम बताई। अरे ये दीदी, एमन टेंशन के कौन बात बा? मोदी जी दिहे हैं ना सबका खिचड़ी के मेलवा देखे खातिर। अरे आए बा सबका पेंशन, आए बा सबका, जौन खेतौनिया ना आवत है 6 महीने में 2000, सबका आए बा, सब उहे निकरवा निकरवा लेके जात हैं। चला तुहूँ निकरवाई लिया। अरे ये ललकी बहिनी, का कहत है, तै सही कहत है, सही में आए बा, तब तो हमरो आए होई ना। नाही दीदी, घरा में खाली एक्के मनई के नाम से आवत है, पूरे घरा भर का ना मोदी जी देतिन। अरे झिनकू बप्पा, जल्दी चला, जल्दी देखा, जल्दी देखा, चला घुरऊ किहाँ देखा जाए, अंगूठवा लगावा, देखा अगर आए हो निकाल ला 2000 रुपया, भगवान हमरे सबन के सुन लीन, चली तको देख आई जल्दी से खिचड़िया के मेलवा। अरे यार, अगर आए गए होई तब तो मजा आए जाए यार, तोहन का खूब मेला देखाए, पर जौन कहिबा तौन खियाए पियाए, चली देखी अंगूठवा लगाई आए बा कि नाय। मोटकौ, तनी बची रहियो, देखत हो मेला में बहुत भीड़ बा, तमाम मनई मनई नजर आवत हैं। अरे ये झिनकू बप्पा, हमरे सब लड़का थोड़ा है कि हेराए जाबे। अरे सड़ुआइन, तू बची रहियो, अपने दीदी के चक्कर में ना पड़ी उड़ियो, तू बची रहा, सेफ रहा बस। हाँ हाँ जीजा जी, चला पहले वो जलेबिया खरीद के खावा जाए, बड़ा गर्मा गर्म जलेबी नजर आवत बाय। हाँ हाँ झिनकू बप्पा, सही कहत बा ललकी, सही कहत बा। चली पहले खरीद के कुछ खाए पी लिया जाए, तब अब झूला उला कुछ देखा जाए। और ले, मेला में पहुँचते भर में हम जानत रहे तोहरे सबका इहे हाल होई। मेला में पहुँचते पहुँचा ना कि जौन खाए खाए तुरंते खाए खाए पड़ जात है। अरे काहे तू चिंता लिए रहे चुलबुला बप्पा, आए तो बा मेलवा देखे खातिर पैसवा मोदी जी भेजे हैं। मोटका, उ मेला देखे खातिर नाय, उ जौन खेतौनिया आवत है उ वाला आए बा, मेला देखे खातिर तोहरे ना आए बा पैसवा। ले लो भैया गर्मा गर्म जलेबी, ले लो भैया गर्मा गर्म जलेबी। ले जा भैया 10 का माल 20 में, एकदम सस्ता सस्ता जलेबी है यहाँ, सस्ती जलेबी। हाँ दीदी, जलेबी बहुत नीक देखात बा, चला यहीं से ले लिया। अरे भैया, ई जलेबी कैसे देत है? तौल के देत है भैया, तौल के। अबे सारे, हमहू पता बा तौल के देत है, का भाव देत है, कै रुपया किलो? अच्छा अच्छा, ये पूछत है, 50 रुपया पौआ। अरे 50 रुपया पौआ, 50 रुपया पौआ तो अपने गाँव में चीनी बा, यहाँ जलेबी 50 रुपया पौआ। तो ये चीनी ना होए, जलेबी हो, जलेबी। का झिनकू बप्पा, तू एकदम हुज्जत किहे है, चीनी खरीदे आया है यहाँ मेलवा में कि जलेबी खरीदे आया है? अरे लेना हो तो लेओ, नहीं तो साइड में हो जाओ, बहुत गाहकी हमारे यहाँ खड़े हैं। अरे भैया, लेब काहे ना, लेब तो भैया, बतावे तो खड़ा है, तनी कुछ सस्ता अस्ता लगाए देते तो और ठिकाए जाता है। हम यहाँ सब्जी वाला दिखाई थे का? सब्जी बेचे ना खड़ा है, जलेबी बेचत है, जलेबी। अरे जीजा, तनी जल्दी खरीदते का, इतना हुज्जत किहे है, टाइम लगाए है 1 घंटा। अरे जीजा, जब तक तू हुज्जत करबा ना, तब तक जलेबिया रखे रखे एकदम जुड़ा जाई, मजा ना आई खाए में, जाना। अरे ये तुन्हे तो एकदम हौहाए जात है, जौन चीज देख ले जैसे एकदम टूट परत है। अच्छा भैया, दे दे, तनी गर्मा गर्म 50 ग्राम दे दे तो। का कहे? 50 ग्राम? 50 ग्राम चढ़ावे जाए बा का? खाली चढ़ावे जाए बा, ऐसे जौन ले लेत है 50 ग्राम। अरे का खाबे, का खियइबे, कैसे का होई? केतना कम, कम से कम 5 किलो ले जाना। हाँ हाँ जीजी, तू सही कहत हऊ, 5 किलो सब एकदम बेकार है। 5 किलो? अरे ये मोटकी, का करबे 5 किलो? अरे ये जलेबी उलेबी बहुत नुकसान करत है, मीठा चीज इतना ना खाए के चाही, मीठा उठा खाए शुगर उगर हो जात, जाने। अली ये थया कि हम अपने हिसाब से तुम्हें समझाई, का तू चाहत है, हैं? मेलवा में तुम्हें हम समझाई घरे के नाही? अच्छा भैया, तौल दे, तौल दे, तनी तौल दे, जल्दी से 5 किलो तौल दे। अबहीं तुम्हारे अकिल ठिकाने आए, अबहीं तक ना आए समझ में, आवत रहा। जब जिज्जी समझाइन तब तुम्हारे समझ में आए। खीस ना निकाला, तनी जल्दी से तौला कल्ले में। हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ, तौलत है, तौलत है। वैसे भैया एक बात कही, मेहररुआ तो बहुत नीक पाए हया। अरे भैया, उ तो हम नीक बटवे करी। बस अब मेला वेला खतम होइ गए, अब चल रे मोटकी, चल घरे। जेतना रुपया निकाल के लाए रहे, कुल खतम होइ गए। अरे अबहिन का चलबा, अबहिन का कुल रुपया खतम भय बा? हम कुल जोड़त है केतना भय बा, केतना नाय। अब 1500 खाली खतम भय बा, अबहिन 500 बचा बा। अरे उ 500 रुपया, 500 रुपया तो धरे है काम वाम खातिर, जानो। चला अब घरे चला कल्ले में। ए जिज्जी हे, हो देख झुलवा उलवा कुल केतना निक निक लागत बा, खूब बड़ा बड़ा झुलवा बा, तनी जीजस का झुलाई दे तो बड़ा अब्बे मजा आई जाई। हाँ चुलबुला बप्पा, देखा देखा तनी केतना निक निक झूला बा, तनी हमरे सबन का झुलाई दे तो। अरे सढ़ुआइन, तोहरे सब लड़का थोड़ो है कि झलुआ झुलबा, अब्बे चक्कर उक्कर आ जाए तोहरे जीजी तो उहो चलक का चाही नहीं नरक होइ जाए मेला में। अरे नाही चुलबुला बप्पा, उ लड़कन वाला ना, देखत ना है केतना बड़ा बड़ा झूला बा, उ सयानन के झूले वाला है, हमरे ही सबन का झूले वाला, झुला दे तनी तो अब्बे मजा आए जाई। का चुलबुलवा के माई, सोचे रहे तनी 500 रुपया बचाए लेबे, घरा चल के खर्चा पानी का बीड़ी तमाकू कौनो काम देई हमरे, लेकिन तुन्हन लागत एको चवन्नी न बचे देबा हमरे लगे। जौन मेर के मेहरारू तुन्हन है ना, जेतने पैसा रही उतने कम पड़ा रही, हम्मे एकदम लूटे खाए रहबा तुन्हन। देखत है भैया, भैया बहिनी लोग, चुलबुला गोपाल सोचत रहे 500 रुपया बचाए लेई बीड़ी तमाकू खातिर। अरे बीड़ी तमाकू तो रोज खाई जात है, ओसे जिंदगी खराब होत है। अब खिचड़ी के मेला साल भरे में एक बार आवत है, गाँव के बगली लागत है, मेर मेर के मनई, एक से एक झूला, एतना नीक लागत है भैया। ओके अगवा एन्ने देखा बीड़ी तमाकू पड़ी बाय। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप सबन का ई वीडियो के अच्छा लाग होए तो ज्यादा से ज्यादा लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और जौन है नीक बाय कि बेकार बाय कमेंट करके जरूर बतावें। हैप्पी मकर संक्रांति भैया बहिनी लोग, हैप्पी मकर संक्रांति।